माई नैहरे काऊ चली गई बाटिन, इनकर आवे जौन है मन नाय करता। नैहरे में इनकर दीदा जौन है खूब लागत है, ससुरे में इनकर दीदा नाय लागत। ऐ पूछा तोरे, जब लड़किया होइया रहन तब हम भेज दे तोरे नैहरे, गऊ हो आइलू। अब कम से कम जौन है चली ते आवा, लेकिन नाय, आवे के मन नाय करता है। कैसे अइहीं? नैहरे में चाप के खात यहाँ, ससुरे में काम ना करे के पड़त है। रही जब फोन लगावत ही ना, कह दे विदाई करई। फोन लगावत ही ना, देखी तो पतोहिया के लगे। हेलो, का रे दुल्हनिया? हाँ, मुँह नेवाई के एक तो तोहरे बिटिया भई बा, और दूसरे जौन है नैहरे चली गई बाटू, तो आवे के मन नाय करता का? अब नैहरे में लागत है डेरा डंडा डाल के रखबू, हैं? हे देखा, सीधे चली आवा। का? साई त नाई बनी बा? देखा, साई सुदिन से हमसे कौनो मतलब नाई, न कौनो तू बेटवा नाई पैदा कइले है बाटू, हम साई सुदिन हुआ चली देखी। बिटिया भई बा, बिटिया तोरे, जानू, साई सुदिन ना देखे का है, और आज के आज चली आवा। हमसे जबान त जिने लड़ाऊ, जाना तू हम कितनी खतरनाक सास है, जबनिये से खींच ले। हाँ, चोपई रहू बस। ऊ कुल ना जान के हुइयाँ बाटे ना, तोर के नौकर ना लागे, तोर बाप ना नौकर ना भेजे हैं, गार्ड ना भेजे हैं कि जाए तोहे लियाए आवे, पहुँचावे। ऐसा करा, आपन चाहे जैसे करा, शाम तक हमरे घरे हाजिर हो। हाँ, बस, बस कही देहे तो मतलब कही देहे, शाम तक हाजिर होई का, चाहे जैसे तू आवा, गिरत परत मरत गिरत जैसे मन करे वैसे आवा, लेकिन तू आवा। चला ठीक बा, आवा। माई नहीं तो वे नहीं, जना हम नौकर रखे, ले जाई, भेज दे जाए। हुआँ बतनी दूर जाए, पेट्रोल के जौन है किराया भाड़ा, एकर जौन महतारी है भिखमंगी ने एको रुपया नहीं देत, हाथे धइ देत कि हलाला विदाई के जने लई लेत जात जा, जहीं हुआँ लियाई आवे। ए छोटका, आवे छोटका बताई है। बुलावत रहू मम्मी। बैठा। अरे आउर इधर आवा। कहत ही ना, तू कहत रहू नैहरे जाई बरे। हाँ मम्मी, कहत तो रहे ना, जाए गए ना, बहुत दिन होइ गवा, मम्मी हमरे बुलावत रही ना। हाँ, तो तोहार नैहरे जाए के मन बा, तू जाई सकत हू, जानू। उ का है ना कि आज बोलाए है उनका सुपंखा के बिटिया के अपने। उ का है ना कि बोलाए है सुपंखा के पतोहिए के बड़की। अच्छा। हाँ, उनकर नैहरे वाले कहत रहन, "ए दीदी के भेज दे तू रच के त ठीक रहत, हमरे हियाँ के पहुँचवैया बा।" हमहू कह दे, "मारा नहीं पूरा, चाहे जैसे आवई, आवई, हम भेजब ना केहू के।" जानू दुलहिन, तू अपन तैयारी उयारी कइ लऊ, जैसे आवत है ना, वैसे हम तोहे छोड़वाई देब। ठीक बा। हाँ, ठीक बा, जा कपड़ा उपड़ा रख ला अपन। ठीक बा। हाँ, कपड़ा उपड़ा रख ला, हम चलते रच के आराम करई। जैसे आए हमें बताऊ, जगाऊ त हम तोहे भेजवाई देब। ठीक बा मम्मी। हाँ, जा। हाँ। एक तो बूढ़ा सबेरे सबेरे मूड खराब करके धइ देत हैं। हाँ? ई ना जानत हैं, पहले उठी बिटिया है, साई सुदेव। अरे दीदी, तैयार हो के कहीं जात हो का? का बताई बाबू तोके हम कहाँ का दीदी, बोला? या बूढ़ा हमरे फोन करे रहिन है। हाँ, का कहत रहन? विदाई कर दे, विदाई कर दे। इतना दिन त ना जिद्दिया नहीं विदाई करे बिना, जब तक बिट्टी पेटे में रही है। जब कुल होई हवाई गा है, तो अब जिद्दिया त, अब तो उनकर गुलामी करे के बा ना। अब गुलामी के करे? अब हम खलियाई गए, गुलामी करे बिना तो रेडी रहबे करब। एक ना तब जिद्द मचाए हैं, आवा, आवा, आवा। अरे दीदी, दिन ना धरे बत केतर जइबू? ओके कुकुरिया के समझावा, इतनी दलिद्रिन बा ना कि पूछा मत, पापिन ओकरे दिमगवा में बसा बा। अगर बहिनी के कुछ हो जाई तो फिर का होई? और कुछ भा ना, तब बताओ त बूढ़ा करे जो अपना पाथर लेके बैठ जाबे हम। खाली होई त हमरे बिटिया कुछ। तो का करेगा वहाँ पे? का बताई, जाए के त मन ना रहे, मन कहत ना कि का कह देई ओकरे संगे। ऐसन करे ना, हमें पहुँचाए दे बच्ची, कहे है तो कहत हन कि हमरे हियाँ केहू जाए वाए नाही, भेजवाए दे केहू से। दीदी, हम लगे त टाइम ना आई बा। चला, तू कह दे तो हम छोड़ दे। पहुँचाए दे बस, ज्यादा नहीं, आधा घंटा लागे, आधा घंटा में पहुँचाए के चला आउबे, 1 घंटा लागे आवे जाए में। ठीक बा दीदी, हम तैयार होके आवत ही, तब ले तू आपन सामान वामान हाँ, जल्दी आया। ठीक बा दीदी। हाँ, इतनी दुष्ट हैं, जब बिट्टी पेटे में रहे, एको दइया नाहीं बोलिन कि हाँ, कुछ चाहे कि न चाहे, कुछ भेज दे, कोनो चीज जरूरत है, पैसा कौड़ी। अरे बताओ, 9 महीने लेके ढोए है, त हम पैसा कौड़ी न लगा होए? ना जानत है ना, महतारी हमार बा, कैले कैसे करे उठाए पटक के। पाप सवार भा पाप, और कुछ नहीं, सरी जाई मर के। चल बच्ची, ये है, ये चलो बस। ठीक है दीदी। रुक बाबू, रुक। दीदी, दीदी, जल्दी उतर। काहे? अरे दीदी, हमें लेट होत बा, हमें कहीं जाए के बा। अरे तो पानी उनी पिए जा। ना दीदी, हम बाद में फिर आइब, कबो पियब। हमके जाए दा। ध्यान से जाया ना। ठीक बा दीदी। पहुँच के फोन किया। पता न सब जने कहाँ चला गए। पता न सब कहाँ चला गए, दुअरवा न देखात हैं। दीदी, आइ गऊ? हाँ, आइ गए। रुका, यहीं रहा, मम्मी के बुलावत है। ठीक है, बुलावा। मम्मी। का है? आइ गइन दीदी। आइ गइन? चला, आइ गइन तो आरती उतार ले उनकर। आइ गऊ? हाँ, अम्मा। नोहरे छोहरे के, हाँ। खुशी रहा, खुशी रहा। चला। हे दुलहिन, हाँ। एकला झुनी निकाल, आगे अड़ाई आवा। चल, लेटाओ बच्ची के। भुइयाँ? अरे, वाला, अरे, हुआँ जना सोना आटे भुइयाँ करत गया। ई कुल रसम रिवाज है। चुहुक जाए बिटिया हमार। बोला, अरे तू, एक तो चुहुक जाऊ बिटिया। कैसन बड़ी हल्की बा, ओकर कैसन बड़ी हल्की है, मिज्जत दबावत नाहीं रही का तोर माई? मिज्जत दबावत का, 2-3 महीना में कितना मोटवाई लेबू तो? हाँ, नहीं, 2-3 महीना में कितना मोटवाई लेबू? 8-9 महीना माई हमार देखे तब तो नाहीं बीच में हला ले, पकड़ा इनका, खिलावा। और जा अंदर जो ना बर्तन चूल्हा करा। इनका, ए छोटकी, इहाँ आउ। हे तो और देश से जाई लाए बाटे का, कौनो काम कहा ते काम पे ठप्प हो जाते। मंथरवा। हाँ, मम्मी। हे ले, इनकर बिटिया ला खिलाओ, और ये जात के बर्तन चूल्हा करी। पकड़। अरे तो कहो मम्मी। जा, खिलाओ। का? आए, कम से कम आरामे करे दे हो तू। हाँ, सही कहत या, हुआँ जो ना है, का कहत ही नोका, हुआँ कोदा दर्र के आई बाटू ना, उहे थकी हो तो वहीं आराम करे दे ना। जाए अंदर दुलहिन, बर्तन चूल्हा करउ, वेट करत बा, बर्तन चूल्हा तर इंतजार। आइन बड़ी। और तोरे नैहर वाले कुछ देहेन नाई रे, लाई गट्टा चना फना। हाँ, दलिद्र है, काव दे जाना है। ये देखा मम्मी, ऐसे जिन बोला करे, जानू कि नहीं? जबान जिन चलाऊ, बतावे देता है। बहुत निक करम के ना आए, बिटिया लाइक I हो। बेटवा ना लाइक I हो गई, इतना बोले पर मार करबू। हे देखा, अगर बेटवा पैदा करे होतू ना, त हम तोहे खूब निक सुख से रखित। मुलिया बेटू की बिटिया लुल्लू लुल्लू करत यहाँ दिन भर। 8-9 महीने हमार मम्मी देखे, तो ओके बिना ना कबो बोलू हो कि हाँ, हम एको दैया हाल चाल ले ली, पूछ ली। एहसान नाई करे से, हमार बेटवा पैसा भेजत रहन चोरी चोरी, कुल जानी थी हम। जितना तोहसे तो उबरे, तब तो तोहार बेटवा हमरे लगे भेजे। ताऊ, कुल जानी थी। चोरी चोरी जितना पैसा भेजे, ऑपरेशन से लइके, पूरा बेड के खर्चा लइके, हॉस्पिटल के लइके, कुल हमार बेटवा भेजे, हम ना जानित का? देश के भेजे हन कि अपने चड्ढी खरीदे, कपड़ा ही नहीं, पैसा ही ना है, और चलन हमें खर्चा भेजी। नाही, चड्ढी तोहर बाप देवाई देती। हाँ। बाप देवाई देते हैं। तोहर बाप, तोहर माई लिया लिया देवाई देती चड्ढी ना। खुशी ना, ज्यादा बहस ना करू, निकल जाओ सीधे से। भाग। यही बिना हमें मंगाई नहीं है कि इनकर उतरते जो ना गुलामी करे स्टार्ट कर दे। बिटिया छीन लेत गई ना हाथे से, जा चूल्हा बर्तन करे। इनकर सके तो महजबा ही नहीं मिलते हमें। हे राम, कैसे केकर माई बाप है ना, एकरे लाजऊ नाई लागत। आए पूछे एक पसर ना लाई देहेस ना तो सेठौरा देहेस, इहउ ना सोचेस कि पहिलौठी लड़िका है। हाँ, रान पड़ोस में जो ना है, अइहीं देखै कि इनकरे नातिन भई बा, नातिन भई बा, तो सेठौरा उठौरा कुछ देख पड़े, लेकिन ना, कुछ ना दिन, महा तुच्छिन यहाँ ये ना, खाली कहै बरे मार करत हिन बस। ए, मारा गोली, ऐसे पतोहू से आग लागे जाई। मूड़ पिराता। मम्मी, का है? लिया रोत हईन। कहाँ गईन उनकर माई? बर्तन माजत हईन। तब दा लियावा। लिया। रोवै दा। रोई का करी, मैं रोत रही, रोत रही, खुदे चुप हो जाई। मम्मी, तू कुछ कहत रहू है। हाँ, हम कहत रही ना कि कपड़ा उपड़ा पैक करे हऊ ना? हाँ, मम्मी, करे हाँ, तो पैक करे बाटू, तो जो ना हियाँ से ऐसे चली जा, हुआँ से अपन निकल जाओ अपने नैहरे। ठीक है, 2-4 महीना जब जो नाही, जब मन करे तब आऊ। मम्मी, केहू छोड़वाए दिया। कैसे छोड़वाई, देखत या केहू बाटे? हाँ, हमार बेटो जो ना ड्यूटी गवा बाटे, अब मन से दुओ मार बान आई, कैसे भेजवाई देई? तो चली जा। अकेले जाई? अरे जा दुलहिन, शेरनी बना, शेरनी अपने सास की तरह, शेरनी बन के दहाड़ा करा, अच्छे अच्छे मनसेधुअन के फाट के दरवाजा हुई जाए। ठीक बा। हाँ, जा। ठीक बा, फिर मम्मी बैग वैग लेके आई तो जाई। ठीक है। हे, चुप होइ जा, नाहीं तो भाई पट पट मुँहे देब। बहुत रोवत गया जोन, दुलारक पिलाई भई बाटू। चुप, चुप। रोवा खुदे चुप होइ जाबू। हमार जीव एकदम उबियाई गवा बाटे। का अब कही, साला मन नइखे कुछ करता। मन हमरो उबियाई गया, लागत हम जाई 2-4 महीना के नैहरे घूमे आई का। माई बाबू के हमरे याद आवत है। हे अम्मा, बिट्टी हमार रोवत का? हाँ, रोवत है ला, चुचुइया के पियाई दे। चुचुइया ना के, हाँ, लाई जा। अबे लड़किया ना पियावे का है। अबे बर्तन माजू। अम्मा, कब्बे के रोवत बा बिटिया हमार। रोवे दा, रोए तबे मजबूत बने। रोज का मजबूत बने, ओकर नटाई बैठ जाए रोज रोज। बैठे दे, मरी ना जाए, जिंदा रहे। अम्मा, ऐसे जिन बोला करा। हाँ, तो अम्मा का ना मुड़े चढ़ी रहा करा। जा सीधे गैस पोछा में चाय बना के ले आवा, रोवे दा। भाई रोत रोत खुदे शांत हो जाएंगे। कब्बे के उ पिए बाटे, बुखान दे दे, हम ओके दूध पियाई दे। कहा तही ना? अम्मा दे दे, हम ओके पियाई दे। कब्बे के उ चिल्लात बा, चुपौ नाई करावत हुआ। ले उनका दूध चोकाए के जल्दी से लिया, चाय बनाई के हमई। जानू कि नाही? छोटकी जल्दी कपड़ा वपड़ा पैक करके हमरे लगे आउ, तोहे 150 कुछ बिदाई दे देई। अरे राम रे, शरीर ये टूटत गया। इन्हन के तो माई के नेवाई के खी लड़किया भवा बा, और तो हम सब लड़किया बच्चा को होवाए नाई रहे। का भगवान हमरे अखिए पे बैठ जाता हा। हे प्रभु, कैसन कैसन लीला देखावत हा, जोन जोन नाकिस पतोह दे दे बाट्या कि एकदम से जिंदगी सिरात जाई हमार। का जनी का करत यहाँ गुचुर पुचुर घरवे में। हमरो नींद लागत है, जते सोवे। मम्मी। हाँ। आइ गेन। जात हूँ। जा निके सुखे जाऊ दुलहिना। हाँ, मम्मी। रास्ता में जो ना है कोनो बात होए, फोन ओन किहू हमरे पास। ठीक बा, मम्मी। ठीक बा? हाँ, पैसा कौड़ी बा ना किराया ओरा? हाँ, बा पैसा वैसा। बा? हाँ, बा। तब ठीक बा, जा आराम से जाऊ, गते गते निकल जैसे। ठीक बा। हाँ। मम्मी, गोड़वा छुई ली। हाँ, गोड़वा छुई ला, खुशी रहा, बनी रहा। जल्दी भगवान तोरे एक बेटवा दई दे, हमरो जो ना है मन के मुराद पूरा हो जाए। कहाँ जात हो छोटका? घरे जात रहेन दीदी, बहुत दिन होइ गो गएन ना, मम्मी हमरे बुलावत रहेन, कहीं चली आओ बहिनी, अकेले तोहे हैं। पूछत जरूरी बा का, छोटका कहाँ जात हैं? टोक दू छोटका के। अब भाई हमरा छोटका कुछ होइ जाए रास्ता में, तो ओकर जिम्मेदार होबू तू, हाँ? ला दीदी, गोड़वा छू ली, जात रही। देश कमाई ओकर आशीर्वाद दई दे हो तू, भगवान ओकरे बेटवा दे, तोहरी तरह बिटिया ना दे। ऐसे जिन बोला कर अम्मा हो। माई देश के। अब वो जात रहेन त हमें बताओ ना कि वो नहु जइही, हमें मंगाई लू है। काहे हम बिदाई देबू का उनका, हाँ? बिदाई देबू का तू उनका? कुछ देबू का? हीरा हुंडी हर देबू, हाँ? उहे बताई दी तोहे, हाँ? काहे बताई दी बोला? तू ये घर के मलकिन हऊ, नौकरानी हऊ ना, नौकरानी बन के रहा। नौकरानी बन काम बरे आई हऊ हियाँ, हियाँ हमरा कपारे मूंग दरे बरे नाही आई हऊ। जा जो नाही, अपन काम धाम कर, हट। काम आज करत है जब से आई है उतरी है। हाँ, ते और काम कर जौन बाकी होई। बर्तन सर्तन धोए है तो जाओ कपड़ा सपड़ा हमार कुल धोई डाल, 5-7 दिन के साड़ी पड़ी बाटे, छोटकी के जितना ब्लाउज सिलाउज जाए कुल धोई धाई धई दे। कुल हम कहीं आए हैं, हमें पता बा कि हमें बिना कुल उसन उसन रखे हाथ पे। हाँ, तो कहीं नहीं हो तो जा फिर और कुछ काम धाम कर, कुछ बनावा सनावा हमें बरे। कहे रे चाय बनाई बरे? नाहीं बोले रहूं मैं। कहे रहे माई जब हमें लड़किया आई जात रहू तो। कितना करे ना, ई घरे में कोनो मतलब नाहीं बा। नौकरानी जैसे ना इज्जत मिलत। तब तू तो बड़ा करत गया ना। बतावला, कहत यहाँ साफ सफाई कई लेहे बाटी, पूरा दुआर मोहर गन्हा तक कमो झाड़ुए ना लागत। का जानी कौन पूरा काम धाम के एकदम फुर्सत पाए लेहे हन माई। बस कई देर चापई के आ सोवई के, आ दिन भर बिटिया लुलु पुचु लुलु पुचु करत रहे, होई के बा। केकर फोन आवत बे? हेलो, हाँ भैया, अच्छा अच्छा, रुका, 1 मिनट, बात करावत है। ए मम्मी। का है? हेलो, पता नहीं केकर, एक जने हन फोन करे हैं। हेलो, अरे वकील साहब, नमस्कार, नमस्कार। ठीक बा का सही में? लेकिन वकील साहब, बात हमें ई ना समझ में आए कि जौन काम पिछला 4 साल से हम सब लगा है नाही मिला, उ काम 4 दिन में कैसे होई गवा? हमरे घरे? हाँ, हाँ, हमरे घरे तो जौन है नातिन भई बा पैदा, काहे, का भा? हाँ, हाँ। हाँ, हाँ, सही कहत ह वकील साहब, होइ सकत है। ठीक बा, ठीक बा वकील साहब, तू ना बड़ा बढ़िया जौन खुशखबरी सुनाया, तोरे मुँहे मन करत ना गुड़ घिउ डाल देई। 1 मिनट वकील साहब, तनी अपने पतोहियन के खुशखबरी सुनाई देई। ठीक बा। हे दुलहिन, जानती है? अरे सुनबू, इधर आवा, सुना, सुना। जौन मड़ियाहू वाला अपन जौन है जमीनिया फंसी रही है। हाँ। सोचा पिछला 4 साल से हम सब कोशिश करत रहे ना मिले, वो ऐसन प्रकोप पड़ा, ऐसन प्रकोप पड़ा, यानी ऐसन आशीर्वाद हमें मिला कि वो 4 दिन में हमें जमीन मिल गई, हमरे नाम होइ गई मड़ियाहू वाली जमीन। और ये कुल जानती है दुलहिन, हमरे नातिन के वजह से भवा बाटे। हमहू देखा ना कितनी दुष्ट जौन है आजी है, अपने नातिन के आज तक भर के कोरव ना ले, अच्छे से खिलाए ना, चुम्मा फुम्मा ना ले, इतना देख के जरत रहे, लेकिन आज ओकरे वजह से हमार मड़ियाहू वाली जो जमीन मिल गई। हे भगवान, तहार बहुत बहुत लाख लाख शुक्र हो, पतोह हमें माफ कर दू। अरे अम्मा, माफी अब का देन? अरे नाई दुलहिन, माफ कर दू, हमसे बहुत बड़ी गलती होगी, तोका कितना बुरा भला बोले है, लेकिन तबो तू हमें एक ही पलट के जवाब नाई दू। और तोरे बिटिया के साथे देखा, नान करे, लेकिन कितना अजीब व्यवहार करे है। हाँ, हमरे नातिन के जा लिया, जल्दी से खिलाई ले और ओका अपने सीने से लगाई ले, काहे कि ओकरे वजह से इतना बड़ी खुशी हमें मिली बा। वही दुआरे वो लारी है पलना में। अरे राम रे, हम कबो सोचे नाई रहे कि इतना जल्दी में खुशखबरी मिले। अब तो हम जाते ही अपने नातिन के सोने के चैन बनवाउब, सोने के चैन, हाथे में कंगन, पाँव में पायल। अले ले ले मार नातिन, अले ले ले मार सोना, अले ले ले। जानथू नातिन, तोहरे वजह से आज हमार कितना बड़ा काम निपट गया है। यही तू पहिले आइ गई होतू तो हमें घर दुआर ना मिल गई होत नातिन। हाँ, अले ले ले ले, अले ले ले, नानी, नानी घर छोड़ के चली आऊ, अब आजी घरे आई हऊ। हाँ, तोहे बिना नातिन हम सोने के चैन बनवाउब और तोहरे बरे ना करधन बनवाउब, करधन। हे दुलहिन, हम जाते ना सोनारे किहाँ, आ ई नतनी बरे अपने सोने के चैन, करधन, चोला फोला कुल बनवाए लिया होते हैं। हाँ, ले जी का हवा में उलार दा, हवा में अंदर। कूलरे में? हाँ, हाँ, कूलरे में। कूलरवा चलाई ले? हाँ, चलाई, चलाई ला। हम आवत है यहाँ दुलहिन। ठीक है। हाँ, हाँ। देखा तू हमरे घरे में आवते कितनी बड़ी खुशी लेके आई गयो। पर का मतलब, इतना दिन से रहे, कौनो इज्जत नाई मिलत रहा, कम से कम तोहरे रहे से हमें इज्जत मिले, इतनी अच्छी बात है। कौनो बात नहीं, यही में हम खुश है, भले हमें इतना दिन ना दुख मिला बिटिया, पर तोहरे आए से जब हमें इतनी खुशी मिल जाए तो हम पुराने दुख के भूल जाबे, हमें पुरानी दुख रच्चो याद न रहे। और अच्छी बात तो ये है, मम्मी के हमरे कितना दिन के जमीन फंसा रहा, कुल वापस मिल गयो नहीं। और इससे अच्छा खुशी की बात और का हो सकता है, है ना लाडो रानी? चला तो हम अंदर लेटाई दी।